चली सरसों काट लेई। अब बताओ भाई के घर सब खलियानी खाना पीने बनाई के। पार्टी घरे में जना खाना पीने तनी बेल बनाए है, सब जनी मजा करइ। ये एक जनी भितुहरी बैठी यहीं। अब बतावा कुल या काटे की होई गई, पाक गई बाटे। अपन सब्जी देखी देखी कोहड़ा सोहड़ा बचा बाटे, कुल खा ले गए। एकदम मारत है, नाश कई देत है। यह लखा कुल हे देखा चारी न्याय न रे राम रे। आह देखा, ई तो माता लूटे है, देखा वह कोहड़ा फुनगी खाई लेन, हे या खाई लेन। बताओ कुल बतिया लाग रही, फरत रहा, सब्जी तैयार होइ जात है। अब घर में बैठ बैठ नहीं काट जाती कि हेरे चहा के दे लील गा है। एक जनी यहीं बैठी यहीं, एक जनी भाग के बहिनी औरे गई यहीं कामे के घात में। अब हम सरसों काटी कि साग भाजी रखाई, चार पेड़ चना ओका कुल रखावे कि बीने के, बताओ काउ काउ अकेले करी, हैं? नीचे आ बहरे, थोड़ा सब्जी ले रखे के, एक डंडा फंडा लेके बैठी रही, लीलगा मारत रहा। यह देख रे राम रे, कुल खा ले गए बघिए धरे, देखत है। या का से एक मौत होइ गया माता लूटे, तना धमसा लूटे यत कई दे, ये देखा कुल चनवा खाई ले गए। बतावा, आई देखी बैगन वैगन मत, अथी बची दे, कोहड़ा सोहड़ा कुल चल ले गए। अब लौकी रून्हे यही देखा बचत है कि नाहीं। देखी त बैगनवा बचा बा, उहो नदिया गाड़े खाए में आएन। अरे राम रे, आई हे देखा। अरे बप्पा रे बप्पा, ई तो कुल बैगनवा खाई ले गए। इन्हन माता लूटन कौनो दवाई ना बाटे कि धई देत मर जातेन। बतावा, एतना रून्हे बान्हे रहे, एतना खन खोद के थून थकड़ा लगाए, लुगरी फटरी लगाए, कहे ऐसे आड़ रहे ना पाई हूँ, लेकिन तब भी खा ले जाता है। के एतना रखावे बैठे रहे, अब हम सरसों काटी कि साग सब्जी रखाई, बतावा। चलता ही भी सरसों काटब, एका कुल निरियाव, एतना मेहनत से निरियाए रहे, भरे रहे है, कहे फरई लागे कुछ सब्जी घरे का आजाद होई जाए। बतावा, अब का करी एका? बाकी यहीं कुल बिन बिन काटै के, के काटै? आह देखा, अब जब एक ठे, एक ठे रोज बिनी जाए, काटी जाए, तब हम खाली रही तो घरे में के देखती, हम खाली रहते अपन एका कुल करी थी ना। जब बैठक के दिन रहे, खाली गोबर गोबर खाई के रहे, सब भरी रही ही, छोपे रही ही। जब कामे का घात है, तब ये सभे भागत ही, केहू नैहरे जइही, केहू देश परदेश जइही, केहू बहिनी औरे जइही। इहे इनका सब पेशा परी ब्या। एक ठे बेटवा हमार ई न्याय कहा करत, जब अपना न्याय कहा करत बाटे, त ओन्हने त आन के यहीं। इनका कहत है, "चलत भाई ये कमाए, चलत भाई ये कमाए।" उहे मेहरी के मुँह धइ के बैठे बाटेन। हमेशा उहीं बैठे रही भितुहुरी। इन्ने कहीं खा रहे खेते बारी चली देखी महतरी अकेले करत बाटे। लेहे आई एक आध बोझे सोझ उठवाए आई। अब ना त उहे मुँह धइ के बैठे रही। कमा चाहे जिन कमा, जा। न कमाबा, न कुछ कमाबा, अपनो बदे। हमका थोरो देबा, बिहान सुबह तोहर मेहर ले गठरी। हमका देबा न, तब तो मेहर के, हाँ, तू के होत ले वाली? हम आ रहेन। कुल बदे उनका रहे हैं, एका बदे। अब हम कामे बदे हम यही। अब जौन पाक बे एका बिन बिन काटा हिन के बने, अब के काटई? हम दुपहर घरे में करबई, तब ओकरे बाद खलिया अब त खेते में आउब। यह देखा। आज पढ़ाई देता, साथ में मम्मी और दादी झगड़ा हो, मजा आ जाए। हे मम्मी, हाँ? बताई, हम तोहरे बारे में बहुत फुसुर फुसुर बोलत रही, गंदी बात बोलत रही हमको। के? दादी। बुढ़ी का कहत रही है? हाँ, बुढ़िया कहत रही कि ओ, बहुत दोस्त रही, अपने आप को महारानी समझती हैं। हाँ, और कुछ कहत रहे काम वाम करे के का? सुनत रहे हम, बहुत बरबरात रहे, सवेरे खाना बनत के सुनत रहे बरबरात रहे कि कुछ बोले ना है। और का कहत रहे? कहत रहे कि बहुत खराब बाटे, भले का नाई खाना मिलत। तो का सिखत उखत ना रही कुछ? कहत रहे कि कभऊ ओसे मत बोलू। अच्छा, तू हमार हो कि उनकर हो? तोहार है। तो कितना निक के हम लेके आए हैं, तो को हम देखा था जैसे अपने बेटऊ को जाने तो तू जाने थे। हाँ, काहे कि भाई है तो बहुत देवर है। हाँ, इनका कहो देवर थोड़ा समझो, उनका अपन भाई समझो। ये तो हो, कितना तोको प्यार करते हैं। ना? इनका सबसे ज्यादा मान थी। अच्छा, अच्छा, जा देखा तो सब पूरा का करत है। हो, ई जौन हरवा जलन होत बा। सही में? देवैया ने कही लेकिन पतोहिए हम तोहका, हमार सेम सेम वाला है, तो आधा तोहका दे दे रहे, आधा हम ले ले रहे। एका हमहिन तो लेहे रहे, कनम हम पहन ले। हाँ। और बताइए, हम तोहका दे दिए। जानता ई वाला हम देवाई रहे। ठीक है, कह रहा हूँ, सुन हमार बात, ये पहले सुन तो। हाँ, हाँ। जानते हो, जा देखा बूढ़ा का करत है। ऐसे अगर हम तो ये तरह बुढ़िए सारा काम रगड़वाओ, ना? आई देखा बूढ़ा का करत है, जा देखा था। यही दरवाजा पर ही देखे। अरे उठ नहीं सकता हो। अरे, अरे वो पानी पे होता है, खुसरात है। बाद कार्य जिंदगी में अगला खुसरात है, बोलत है। अरे रच उठ जा, अब भैंस जाए के पानी पियावा कहीं। तो भैया बताओ ने, अगर उनका अपने मुट्ठी में ले होत, हमार पूरी बात सुने जाओ, जैसे जैसे हम कहब, अगर वैसे वैसे तू बात कुल करबू तो रानी बन के रहबू हमरी हियाँ आई। समझू? हाँ। रानी बने के बस में आई। हाँ। देखता हूँ। चला जाते हैं, देखब। 5 महीने के भैया हमार होइ गए हैं। और 5 महीने के होइ गए हैं। बुढ़िया हराम खोरवा कहत रही है, कहे बुढ़ाई जाए लड़के पूछे, लड़के पैदा करे कोनो समय सीमा होत है। अब सोचे कि एक बेटवा हमार बिटिया हो, बेटवा हमार बड़ा कोई पतोह आएगी, अब पतोह संभारे हमरे के बेटवा के। संभार बुक नहीं आई? हाँ। चलो ठीक बा। ऐसे देखो बूढ़ा का करता ही है। आह देखा, आह देखा, देखा लल्ला। लो। हे लल्ला। धस जा, तारी हीरो वाला कंगनवा धस जा नहीं देखी। अच्छा, हाँ। जाते देखी। इनका अम्मा चढ़ाई बढ़ाई देई, मजा आए। फिर जब मम्मी और अम्मा के झगड़ा होए, तब मजा आए। चला जाए देखी। हे अम्मा। का? तू तो इतना काम कर, तू ओ ताड़े आड़े खुसुर फुसुर गरियावत हईन तोहका। हमका? काहे के? बिन्ने बात के। का कहत हईन? कहत रहीन कि इतनी मोटका है, हाँ? हमेशा खात रहत हईन घपर घपर। अरे का खियावत हईन वो हमका घपर घपर? हाँ, नहीं तो मोर सास नागिन है, नागिन। मार डालत है, एकदम काट लेत है। हाँ, के का? चाहो केहू के। अरे बहिनी रे, तोहार सास ऐसन बे? हाँ। आ हम इतना काम करते देखत हऊ, तबो हमार पतोह हमका गरियावत ही। हम तो ना गरियाउब। तू ना गरियाबू, नागिन ही तबो? चली हम पूछी क्या? हाँ। कह काहे गरियावत हू? तोका? हाँ। नहीं, बाद में भाई। बाद में? हाँ भाई, भाई बाबा बाद में ना करे बा। हाँ। नहीं तब भाई चला। चली? हाँ। रह दे, कुछ कमो नहीं करी, सब जब करी पता चले, जब बैठी यहीं आराम से मजा करता ही। ना? हाँ, छोटके भैया को लेके मिलत ही ना अपन आराम से। उ जानतू नहीं, भैया के मिलते नहीं। हो, जो नहीं लगा रहा, उही के ख्याल रखत है। हाँ। भाई जो नहीं लगा। ओ, है नखरा फाने, सोचत ही कि ऐसे बहाना से बैठी रही, लाग रहा। ऐसे बहाना से बैठी रही, जौन काम ना करी। चली पूछी के, केथा बदे गारी दिया नहीं के है, तो काहे के? आए रच के लीप दे तू ना। आए लीप ने पोती दे, चल, बड़ी भाई बेटी। वो अपन लीपे चाहे जिन लीपे, ये तोहर बार लटका गया। चला तो पूछी। अबे नहीं, काल, हाँ। काल पूछ लिहू। ले, अब एक और बताउबो कि एक और का, डेरात हू, सोचत हू कि मारी। नहीं, तब कैसे बताउब, जौन जौन बाहर चुगलीखोरी करनी, कैसे बताउब तब? हाँ। हाँ, समझ में आई के बात? हाँ, हाँ। हाँ, पे रहा दे। मतलब आज मैं पूछी, बाने पूछता कि पूछी बाद में। तब? जब कुल चीज बताइन तब। हाँ। पूरे सुन लेबू तब। गजब करे। बूढ़ा और मम्मी के बहुत आग लगवाई दे। अब कल मजा आई जाए। किस बड़ी आज आग लगवा। किस बड़ी मुस्कियात उसकी आता है? कुछ नहीं, मम्मी बस देखी, रील बनावत हू का? हाँ। आओ बैठे, हम तू दुनो जनी बनाई ले। का भा बतावा? और बतावा, बूढ़ा का करत हैं? ऊ खुसुर फुसुर बतलात रहिन कि का कहत रही? कहत रहिन कि ऊ तो बहुत बार खाल बाटे। हाँ। अच्छा, ये बतावा, हाँ। तो बूढ़ा के बहुत लगत डट डट बतलात रहो हो। कौनो बात होत रही का? नाही। हाँ। वो पैसवा, दू पैसवा तोहका देबै। अच्छा। जब आए। तू हमका देबू कुल पैसवा? हाँ, तब ही हंसत है। अच्छा, हंसत तब। हम पैसा अपने अकाउंट में कम से कम 1 करोड़ रुपये रखे ही है। हमका भी दू? और के हमरे बटवाई के ही है। अच्छा, हम तो सोचे भी उनका भी दू बूढ़ा। तो कम पतो थोड़ो समझी थे, तुम्हार बेटिए हो, देखा हम सब मिलबो करी थे। देखी कि नहीं? सेम सेम कलर का साड़ियो पहने है। हाँ, ई तो तू ले आए रहो ना? हाँ, तोहार मम्मी दे रही है। तो बहुत निक बाटे ये साड़िया। अच्छा, वो कुल बात छोड़ा। ये ना है, का तू खाबू? जवन तोका खाए के रही, बुढ़िया से बनवावा करा। और का? ऐसे हम सारा काम हम कुछ करी तो इतना ऐसे चुपचाप बैठी रही थे और बूढ़ा से पूरा काम करवाए के हम खूब मजा लेई थे ऐसे आराम से। अगर तोका रानी बन के रहे के हो तो बूढ़ा से सारा काम करवाओ और मजा ला। पर हमसे इसे जिन सोचो, हम थोड़ो करब एक काम। हाँ, एक काम ना करबो। जा त, जा, जा वीडियो बना ले, जा बना ले वीडियो। चला जाइत। आई देता ही नाही त गड़बड़ हो जाए बहुत। हे मम्मी, दादी आवत ही, दादी जल्दी। तो का करी दादी, तो हड्डिये मुँह महीन का? हाँ? का? तो का लूसिन है? लूसत कहीं है मम्मी, हे मम्मी, दादी आवत है। अरे तो बतावा तो इनमें बताओ कौन गलत काम की है? बतावा कहीं, जना हम बाघ हो गए, या बताई सब काट लिए भाई। बाघ ना हो, उहे तो बटबे की हूँ। हाँ। बाघ ना हो तो बड़ी हो भाई, अच्छी चोखी। चुड़ैलिस कौनो कम थोड़ी बाटू। अरे पापा, तुझे बड़ी ने इंद्र परी बाटू। अच्छा, ये बताओ, हैं? तू तो बूढ़ा हमेशा जब हमरे छोट के भैया के लाग गए, कब देखे ना आओ। ये दुनू जनी से पतो खाली बैठी गया हो। हमसे इनका ख्याल रखा तो इनके है ही लग गा। अरे दू दू जनी ख्याल रखा तो कैसे लग गए? हैं? अरे धीरे से बोला था, देखे तो हमार बेटो डरा जात बा। अरे तो हो डरा जात। चुड़ैली बक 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 बक। चुप रहा भैया। तोहार दादी चुड़ैल है। बूढ़ा आई जंगल लड़के पैदा कर, एक और पतोह ले जाई हो। उनका भाई ए बूढ़ा, बुढ़ाई जान तो कदर लड़के पैदा करे कौनो सीन नहीं होता। और का? हम तो तू जानू, बेटी जातू। कल अपन हरवा। एक और पतोह मंगाई ले हो, आई गए। एक और लड़के पैदा कर ले हो, बैठी हो। तोहार का फाटत बा? बैठे बैठे गुलुच्चा कहे। खाते में तो बूढ़ा बात बैठी है नहीं। दुनिया के साफ करते तू नहीं नोखे उतरी हो। अच्छा, देखो, देखो, जा देखो तो। ए बुढ़िए घरे जाए के डोल के देखतू तो पता चला फूके गया तू। अरे हम का हम कहूँ वही क्या मांगती नहीं क्या चार घरे जा डोलब। जो का, तो कैसे जानता हूँ तू नहीं साफ करता हूँ। देखा तो हो, यही तो तोका समझाए। समझाऊ है। बहुत मत मानो। ऐसा सुधार इनका तो। बहुत ऐसा नहीं जाती यार, दूसरा कहीं, का दूसरा कहीं। मम्मी? तू ही जा सुधार, हमरे हिम्मत ना बोले के। अरे तब का? बहुत मत बनला मम्मी, वो का बहुत मत बनाई, हाँ? तोसे बड़ी जबान ज्यादा बात आ रहा। चल काम करा, अपने सासू शांति चला काम करा। हम ना करब, तू ही करा। हम ना करब। तू हेरिया बैठे तो। हाँ, हाँ, तो ठीक। तोको बोले के नहीं, बैठे। हाँ, और का भाई, काल बगले। इनका हम, नहीं रहा। इनका हम काम करे भी ले आई ही। नाही न तू करबू न वो करी। तू ही करबू से। यहाँ तो गाँव, हम नौकरानी है क्या तोहार सभे के? फूल, वो तो सही है। फूल परी हमार पतोह, इतना सुंदर के, इतना क्यूट के। गुलेरी फूल है कहूँ, वो गुलमोहर फूल है कहूँ। और का? ये हमने कटवार हम यही, हम नौकरानी है तोहार सभे के कुल काम हम धंधा तोहार देखत ही तो सवेरे से बरबर, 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 ये सासू के जैसे मधुक छत्तम हाव, का बोल देता, हाथ डार दा को घेर ले। हाँ। ये हाल इनकर बा, जा चश्मा, कुछ काम धाम करा। बरबर भले है, लेकिन कमो थमाई के रहता है, जाऊ एको काम करे, पूछी हुए कहाँ कौन काम बा, कौन ना बे, का बनत, का ये बोलता हुआ, खूने पिए था सबके। कुल बनाई के, काई के तारे पे देता ही, ऐसे जा देखा कि सास काई के देता ही, ला आज तक पता लागे। ए बूढ़ा, के करे तब? तो होगा देता ही, और का? के करे? ना कर, जा अपन काई दी हो। हमार छोट लड़के बाटे और पतोह हमार इतनी जो ना है, अभी नाजुक कली। हमार के संभालत रहा है? ए बूढ़ा, तू न करबू त के करे तब? तोहरे नौकरे में फर्क का हुआ? हम तोहर नौकरानी देखात है क्या? का हो? ए बूढ़ा, ज्यादा कठपुछनी मत बना। जौन सुनू भंगार में जा तू ही, कठपुछनी का तौके। भंगार में जाए ना तो हर नौकरानी एक काम करबे, जा सुनते जे सब करबे। जा। सेल्फी बात बनाओ, तू एक बुढ़िया दिमाग कालिस खराब कइ दिहे बाटइ। तू देवरे के लेखन सेल्फी बनवत रहत हो। देखा, कितना निक लागत हो तू न। देखत हो? अच्छा, ओकर छोड़ा, दिमाग तो बुढ़िया खराब कइ दिहे, कौन वीडियो बनवत हो? अबे देखे तो एक लड़, तू ही रच धोए हो, तू रच के। हम पकड़त रहे, तू ढकेलत रहा तू, हम पकड़त रहे, तू ढकेलत रहा तू। चला, चला, चला। और का? ताकि केहू जान न पाए, ये सब सोचत कि देखा सब तो ये रोकत है, तो पतोही बुद्धि ना है, भले कूदत आई है। हम तो ओकर रोकत रहे और तू उनका मारत रहा, हम रोकत रहे थे। हाँ, तो चला, तू जाने नहीं पावत। अब जा, जब तू हो गुजर गई। हाँ, थिया बा, बैठिए बा। अच्छा, एक काम पहले सुना, जवन पगार नौकरन के दे जे, उहे तोहका दे उठे। हे अम्मा। अम्मा ही, अम्मा का चुड़ैलियो के? हे चुड़ैल। आजू से कहवा करा चश्मा ही चुड़ैल। ए चश्मा ही चुड़ैल, इधर आओ, नहीं तो गोली मार देबई। बंदूक लेके आए हो का? वही समझ ही ले। ठीक। कहा था ये? अच्छा, तू वीडियो बहुत तू बनवत हो भैया, एक तो माने के परे। तोका अपने कंट्रोल में रखब तो तू हमरे हाथे से निकल जाबू। और आज के बाद सुन ल, वो चुड़ैल से, चश्मा वाली चुड़ैल से तोका बहुत ज्यादा बातचीत ना करे के बाटे। हाँ। वो अजिए सास हैं तो उनके जो है ए चश्मा वाली चुड़ैल, इधर आओ। तोका इनकर ख्याल रखे के बा। भैया के। और का? इनका तू अपने भाई के नहीं समझू। सिर्फ हमरे ही लगे आवत हैं। का बूढ़ा, काम वाम कुल होई गे, झगड़ा कइ लिहू, मूड खराब कइ दिहू। अच्छा सुना, तू जौन काम ना, जौन पैसा नौकरन के दे जाए, वही तू ले लेवा करू। का कहू, का कहू? और का? दा, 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 तब तक संभाला ताई। अच्छा, तू वृद्धा आश्रम रहे चाहत हो घरे? तोहार तो बनवा घर दुआर है, हमका वृद्धा आश्रम में पठाबू? अब कब तक हम क्या मम्मा अपने जूरी पूरी पर अपने घरे दुआर रहा, उहे जो पगार हमका देबू, उहे पगार अपने माई बहिनी के दे दे, अपने भतारे के दे दे। अरे जो बुढ़िया। तोका सब पति होता है, काम हम करी, हमका पगार दे चली यहीं, वो पगार ये हम तोका देबै। चल का? वो पगार तोहरे मुँह में भर देबै। खाई लो ठूस ठूस के, तब मैं ये चुड़ैल। हाँ हो चुड़ैल। पतो हो जैसे। हाँ। अरे तो हमका बदे भले है ही चढ़ावत हूँ ने। तो का ऐसे? हाँ। ऐसे, ऐसे। अरे, देखो तो हो ना। ये और मैं ये पे चढ़ाता हूँ। चले। अरे, कुछ जना बात देखी थे। हाँ। देखत हो? आज के बाद ऐसे दूर रहवा करो। जानता हो कि गोर के पतोह ले ये गोर, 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 गोर में चकोरी। हमार गंदा बीत जा। है, है। गोर गोबरे में चकोरी, कांव सचवा में खाए। जाने? सासू पोस बाटी जाइए, हैं? हैं? भले रे। जा रे, कब ना? अरे, ए, मारत नहीं बुढ़िया। बुढ़िया पगला गई ना। अरे हमरी, अरे हमरी माई, बुढ़िया मारत रे बुढ़िया। अरे छोड़ा, छोड़ा, तोके खाब देखा, आज के बाद कुल बंद होए तोहार। आज के बाद तोहार कुल बंद हो जाए। अरे चटिया कुल ओकर गंदी है, तो पूरा लंबा लंबा बड़े पड़ी है। अरे राम हो, अरे राम हो। अब जे, अब ना रोकब, जे, पता कौन का। जौन चश्मा फश्मा बात उतार के दे। बाजे बदे पठाए। तो का ले जाए यही। तो का पहलवान पाल है। एक मिनट में हराई दे बुढ़ंचा। तो का पहलवान पाल है। आई, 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 आई। अरे बेटा। अरे, का ले देखता मारता है। हम दौड़ के तू दौड़ के आवता है। तोर मार डाल दे पहले। अरे, मारा जी। आई, आई। हमका मारे दीदी। अरे बहुत सही। और सही दिया। तू ना खा, हम ये जा। हम जात ही भाई। जावत रहे, तो उनका घटना पेट के सुधारत रहे। आओ, बैठो, तोहका हम बतावत अब ये रही। का संभलबो? तोहरे पापा के तो भेजत रहे हैं, उन्होंने ना बचान है, और तो अपने माई के लखत रहा हुई हैं। बेटवा संभारी तोहर साड़ी बनाई। कहाँ बाटे, कुछ इनका ले लेता, माई के लेके जाए घुसरो हुई हैं हमेशा। ए! पापा को मैंने बोला, अब आ देखा, हमें सड़ी बनाई ते कहाँ बाटा? हाँ। आ भाई अगला। बस। तू देख खड़ा रहा, तू बूढ़ा से ढकेल गोड़ी ना के पाया, हाँ? है तो मारा नहीं। अरे मारी कैसे? मारी कैसे? जाना है। जोन इतना से दिखा। ये अरे है ना? देखा भैया। बप्पा मारत बताई। के ससुर एक मारत है? तोहार इतना मन बढ़ चुका भैया। जब लो। अबे चुप। उनकर बात भले टिपिर टिपिर के, हमार बात ना दोहरावे, बता दे सही। बात ना दोहराब हम। हाँ, हमार बात ना दोहरा, हमार दोहराबे तो घरे से निकाल देबे। हाँ, इहाँ सासु के मुट्ठी में तो 9 लाख का हार पहने हो ना हमारे यहाँ। हमार पतोह, पतोह के ना रहा। हम सासु के हम मुट्ठी में इतने दिन से साढ़े सास रही, अपने हंसत का हुआ और का? उनके तोहरे जौन ये आजी तोहार रहिन, उनकर जौन सास रहिन, उनकर तो मंगुरी पे नचाए रहे। और का? और इनका जौन हाथी है, इनका तो अपने बस में हम इनका तो हम 1 मिनट में नचाए के गाँव, देश, नात, बात सब कहा था, हम बस में के, मेरे पास जादू हो, समझू? यही भी तो हम जवन कहा बस उतने करू। अगर हमसे ओवर होबू ना, लात मार घरे से बाहर निकाल देबे। ओ वृद्धा आश्रम में जइहिन, तू कौने आश्रम में जाबू? घरे लगे रहब। जवान आश्रम में। के? मतलब? का कहू, का कहू? बुढ़िया एक फिर मूड खराब करे। का कहू? इधर आ, छोड़, छोड़, मार छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। तू बैठे था। मम्मी, छोड़ा ना। कहू, तोहरे सामने तोहरे मन से ए, रजकी, मार छोड़ा, दे, छोड़ा, रजकी। अरे, ए बुढ़िया। बेकार रुका, बात है। रजकी, आई। अरे, जानू? तो कितना ना देख, अरे, और तू कहाँ से आ, गिर जा तेरे ऊपर। बहुत बेकार तोहरे जिंदगी अरे, रजकी, छोड़ा, 1 मिनट, 1 मिनट, रुको, उधर जा। देखो ना, जब कुछ तो थोड़ा सा के दिमाग से बैठे, उ मारे से, उ तो केन्ना ऊपर डोलता है, झारे से। अरे तब का, हमका चली यह बुझावे, हम वहीं से देखत है। हाँ। भाई ले, कैसे बंगाली के भाई ले, भाई के, फट, फट, पीट दे। आई बैठ के देख, रुक जा, रुक जा। अगर छोड़ देबे, छोड़े ना रे सही से। अच्छा। छोड़ दे तो तोहार जन चश्मा फश्मा बा उड़ जाए, बूढ़ा। अरे तब का। मूड मत खराब करा। रहा जा। मार दे बुढ़िया तो का। सही हाथ में है, भाई। अरे लग जाए। जानू? एकर हम बिना मारे छोड़। होत मारे खोट होत ही बिच्छी हो गया ना। ए, बिनुली, बिनुली, बिनुली। ये राहत सब देखा था, देखा था, ए। हाय। बेइज्जती है, नई दुल्हन आ बेटे, अब आज मारा ना। ये बुढ़िया, नहीं, चले जा चश्मा। तो का हम इसको कोने के ना जाऊ तू। अरे। इसको कोने के ना जाऊ। चला। बैठे। तोहका पकड़ा सही है, संभरत ना है वो है। संभर ना सकता। ससुरे मारी है। बस। ससुरे बंगली पे मार। हाँ, नहीं तो बट इधर से मार ये छुड़ाई। हमारे सामने हमारे चल, तू थोड़ा पानी पी गई। नहीं, छोड़ दे, बहुत तो पूछ सही कह दे, तो वो को ना जान तू। हम एक ही कह जात ही। अरे, वो देवरान जेठान तू उनका ना जान, तू उनकर देवरान है, अपने सास मार के नदी में फेंक दे रही। हाँ। इस तो फेंक दे मार के। रुको, रखिएगा। एक अपन, रुको, समझो? 1 मिनट। हाँ, हाँ, अरे, हमारी ना, अरे, ना रोकब। जा, तू कूद ही जा, चश्मा, हाँ? घूम, घूम, पागल। अरे, अरे, भाई। बोला, अब बोला। तोहरे के नहीं, वो वहाँ झगड़ाऊ। जा। जा, जा, जा। छोड़ दे, छोड़ दे। ए,